अरे पंडित जी, लागत है सोवतो वहाँ भाई। ए पंडित जी, अरे हमहीं नहीं पालागी। खुश रहा, खुश रहा। अरे कहत रहे, आप उस कुंडली उंडली देखत हैं, इसके विचारत हैं कुछ? हाँ, हाँ, देखित है। हाँ, तो ले ये देख ले तो। का है, कहाँ से आवत हा? अरे आवत ही डंडवा से। अच्छा, डंडवा से? हाँ, हाँ। का है, लाओ बताओ। अरे एक ठी बिटिया के बियाह देखत ही पंडित जी, और ओकर बियाह ना होत है, जहाँ जाइत कुल पर बड़ा परेशान हुई जाए ही हम। अच्छा, हम तो कही दिन बार धरे का। नाही, दिन बार ना धरे के है, लड़िकवे ना ठिकात है। अच्छा, मतलब कुछ दोष है ओमा? अब का है, बापे देखिहैं, बिचरिहैं। शादी वादी के माहौल तो आई के बाटे। हाँ, जोरों पे चलता है, लगन तो शुरू होए वाली है। हाँ, कार्ड वार्ड तो छपते ही हैं। कार्ड छपता है, कार्ड बंटाऊ लाग है, लेकिन एक चीज ये है। का? ई है साला, अबे तक सब कुछ बदल गया। देखत देखत जहाँ उठा गरान हुआ, बहुत आगे चला गया हमारा समाज, लेकिन आज तक अगर एक चीज ना बदली है तो उ का बाटे? दहेज। दहेज तो भैया एक बीमारी होई के बा, जौन कौनो इलाज है ना। कहो भैया, ई बतावा, जेकरे रुपया पैसा न रहा, ओकरे बिटियन के बियाह न होए राजू नहीं के। काका? हाँ भैया। आजो अपने समाज में ऐसा ऐसा लालची मनई बैठा है, हाँ, जेका बिटिया पतोह से ना मतलब है। हाँ, हाँ। अगर उनका दहेज मिले तो बियाह करियो, ना साइन बियाह ना करियो, वहीं रिश्ता खतम होइ जाए। हाँ, हाँ, सही कहत हा भैया। यही समझवा में बीमरिया है ये, कुछ जने तो ऐसे पड़ा है, वो कहत है कि हमका भैया कुछ देहा ना, हमका चेक दे दे, चेक, वो चेक बियाहवा करत हैं। जी। बतावा। कमी एक्के में ना रहत, जानत हा ताली एक हाथे ना बाज सकत, दुइनो हाथ जोड़बे तबे ताली बाजे। तो कमी लड़की वाले में रहत है, वही जात है लड़के के अंदर का देखत है, उ का कमात है, ओकरे कितना खेत है, एका सब देख के बियाह करत हैं ना। अच्छा, हमें एक चीज बताए द्या कि जौन खेतवा देखत हैं, का एथा बिना करत हैं कि हमार बिटिया जे गेहूं काटे, धान काटे, आवत हैं पहले खेतवा देखत हैं, कितना खेत बा। तो कमीवा यही से तो शुरू होत, लड़किए वाले कमीवा शुरू करत हैं कि लड़कवा का बा, का ना आया है। अब वहीं बताए दे, हमरे कुछ ना है ना, हम दिहाड़ी मजदूरी करते हैं, बियाह करिहैं। अरे, तब तो कूद के भाग लेइहैं। तो फिर ई खतम करे का है, तो एका ध्यान में लावे के पड़े कि हाँ, लड़का बियाह करा, ओकरे नौकरी पे, जमीनी पे, खेते बियाह न करा। यही तो सबसे बड़ी बीमारी है बा। एकरे पहले कुछ बदल ना पाए। कितनो कोशिश कैली हम दो चार जने बैठ के, पूरा गांव लपटियाई जाए, सिर्फ एक गांव के मनई सुधर सकत, बाकी पूरा समाज ना सुधरे। भाई, एके सुधार तो कुछ न कुछ करे पड़ते। बस यह एक चीज सुधार लें कि लड़का देखे, हाँ, लड़का ठीक है, लाइन पाइन से लाग है, अब ई ना देखे कि कितना कमाता है। 10,000 वाला लड़का मिलता, अगर वही जगह 20,000 कमाए वाला, तो उसी बियाह कर दे, 10,000 वाले भूल जा। कमीवत दोनों में है। बात तो एक नंबर का कहा भाई हर की। तो फिर, लेकिन दोष केका दीन जाए? लड़किया वाले का, कि लड़किया वाले दहेज मांगत हा। आपन औकात देखा, आपन हैसियत देखा, जहाँ जौने हिसाब से रहा, वही हिसाब से बियाह करत, एको पैसा दहेज न लागे। एक नंबर के बात अबहीं बताया भाई। तो ये पर ध्यान दीन न जाए तो कहाँ सुधरे समाज? भैया, ई बतावा, जे हमरी के ना गरीब रहा, ओकरे बेटियन के बियाह न होए। अरे, तो का करे, गरीब भवे क्या? अरे, तो राजू नहीं कि केहू गरीब पैदा होत है? एका बतावा, अब हमरे हिसाब से, हैसियत से अगर लड़िका ढूंढते, एकर मतलब भूखा नंगस बियाह कराए दी बिटिया के। अरे, तुहू करा, तुहू का करे, गरीब रहबे, तुहू बड़ा बना। राजू नहीं के करतब तो कीने जात है, अपने हिसाब से तो अच्छा ही देखा जात है कि जाब घरे जहाँ जाए, लड़किया सुखी रहे, बिटिया सुखी से रहे। तो का करे, गरीब गरीब कहत है, चाहे जे पैदा होत है, उ तो खाली रहत है, बाद में ही आए बनत, अब तू ना बने, तो ओकर दूसरे के दोष काहे के देता है? अरे तो भैया, दूसरे के दोष ना दीन जात है, जौन कहत जात है सब जने कि वो अपने हैसियत से देखे। अब हैसियत वाली बात आई गई है, तो का कीन जाए भाई, जे गरीब है, गरीबे है, का करे उ? हम तो भैया दहेज के खिलाफ ही, एक समाज में हम जागरूकता फैलउबे। अगर नई पीढ़ी अगर एहमा सोच ले, हाँ, तबे सुधार होए पाए, ना सुधार उधार होए भैया, ना। सुधार तो बहुत जरूरी है करे का। जौन कुछ है नई पीढ़ी पे है, अगर नई पीढ़ी सोच ली तब तो अहै काम, ना तो सब उहै पुराना है। हाँ, सही कहा था। लावा धरा तब होए। सही कहा था पंडित। कहो गिरधारी लाल, सही है? सही है, और का? हाँ। अरे तो कहबे करिहैं, इनके किहाँ रोज बर देखा आवता। हाँ, सही है भैया। अब जेका दूसरे के दुआरे जाए के होए, उ तो सोचबे करे। हाँ, उ तो भाई सोचबे करे। हम तो पहिले कह चुका है कि लड़की वाले आवत अपने हैसियत के हिसाब से दुआरे जा राजू, नहीं के केहू बड़ी बिल्डिंग खड़ी है तो ओकरे दुआरे पहुँच जाबे रिश्ता लइके, उहो एकदम भिखमंगा, तो कहाँ से हो पाई? ई तो यार बहुत बड़ी बड़ी बात करता है। सही कहा था। अब चला जा हो, बहुत देर होइ गए। का हो भैया जयराम? अरे भैया राम राम, राम राम। और कैसे आया? अरे हम कहते हरकेश के घर आई है यार। हाँ, घर ही है। तो भैया आ रहे, सुने रहे तोहरे घर एक ठी लड़किया है बियाह करे लायक। हाँ। अरे बैठा, आराम से बतियावा दे, बैठा। बतावा कैसे आया? अरे तो पता पाए रहे केहू से तोहरे घर एक ठी लड़किया है बियाह करे लायक। हाँ। हाँ, लड़किया तो है। तो वही बरे आ रहे भैया बतियाए। कहो भैया, कौनो मांग उंग तो नाहीं न तो है? अरे नाही, नाही भैया, देखा, हम दहेज वहेज के बहुत खिलाफ रही थी, हमका दहेज ना चाहिए। ठीक है भैया, लेकिन देखा, जौन कुछ इच्छा होए, ओका हमें पहिले बताए देहा। बाकी जौन है अपने हैसियत से तो हम देबे लेब करब सब। देखा भैया, बिटिया चाहे तहाय होए, चाहे हमाय होए, बस बिटिया घरे में आवे तो खुशी रहे के चाही बस। छोट छोट चीज तो घरे में रहन के चाही। हाँ भैया, बतावा, जौन बतावे के है, बतावा तू। अब देखा भैया, लड़का शहर में अगर नौकरी करत है, ओका आवे जाए के ताईं तो एक ठी चरपहिया गाड़ी चाहबे करी। अगर गाड़ी रहे तो लड़का का ऑफिस जाए में आराम रहे, सब कुछ ठीक ठाक रहे। गाड़ी? आजकल सब ठंडा पानी पिए पसंद करता है, तो एक ठी वहीं फ्रिजो जोड़ दे। पानी तो सबका अच्छा लागत है। अगर गर्मी में ठंडा पानी पियत हा, तो एक ठी घरे में टीवी होए के चाही बड़ी से, कि उ ठंडे माहौल में रह के टीवी आराम से देख सके चैन से। हाँ, टीवी? किचनवा में एक ठी वॉशिंग मशीन और एक ठी मिक्सी रखवाए दे, ताकि बिटिया के आराम रहे ना। दुल्हा के तो आराम है, दुल्हनिया के तो आरामे रहे। भैया, अगर एक ठी फ्लैटो होइ जात ना, तो जान ला और सोने पे सुहागा होइ जात। हैं? फ्लैट? महिसिया मांगला, दूधवा दही तो काम वो चलत रहे। कहा हो तू भैया, हम ही कहत ही यार, देखता अगर दो चार ठी भैंसिया होत अगर करवा देता तो वो सही रहत। अगर बेटवा पतोह एकदम तंदुरुस्त रहिहैं तो नतियो नतरुआ सारे तंदुरुस्त पैदा होइहैं। ठीक है भैया, सोचित तो देखित व्यवस्था। हम कुछ ज्यादा तो ना कहे थे ओसे यार, बिना नजरिया मिलाए उठ के चला गया। केसो रामू काका बहुत उदास बैठा। का करी भैया? का भा? एक ठी बिटिया के बा, लड़िका देखत ही भाई, मिलते ना है, जहाँ जाए थे सब बड़ी बड़ी बताए देत हन, केहू मांग कई देत हन, केहू कुछ कई देत हन, भाई बड़ा परेशान हो गया ही। बिटियो कुंडली उंडली ना गड़बड़िया है? अब भैया एका कैसे हम बताए दी? एक ही पंडित के जानी थी। हाँ। चला देखवा ले जाए। अच्छा। हाँ। तो चला। बहुत सही पंडित है। हाँ, सही? हाँ, बहुत सही। चला, सब बता दिए का है, का ना है। चला, एक बार इहो विचारवा लीन चला, जाए। एक दाँव दिखाए ले का कहा थे। टाइम है वहीं? हाँ, चला। ओ, चला। चला, दिखा लीन जाए एक दाँव। अरे, सही होइ जाए सब। लागत है पंडित जी सो रहा है, बात ठीक है, हम चलते, हमका काम आया है। चला ठीक है। देख ले, बता दे, ठीक है? हाँ, हाँ, हम बतला लेते हैं। अरे पंडित जी, लागत है सो तो वहाँ भाई। ए पंडित जी, अरे हमारी नहीं पा लागी। खुश रहा, खुश रहा। अरे कहत रहे, आप उस कुंडली उंडली देखत हैं, उसके विचारत हैं कुछ? हाँ, हाँ, देखित है। हाँ, तो ले, ये देख ले तो। का है, कहाँ से आवत हा? अरे, आवत ही डंडवा से। अच्छा, डंडवा से? हाँ, हाँ। का है, लाओ बताओ। अरे, एक ठी बिटिया के बियाह देखत ही पंडित जी। और ओकर बियाह ना होत है, जहाँ जाइत कुल पर बड़ा परेशान हुई जाए ही हम। अच्छा, हम तो कहे दिन भर धरे का। नाही, दिन भर ना धरे के है, लड़िकवे ना ठिकात है। अच्छा, मतलब कुछ दोष है ओमा? अब काव है, आपै देखिहैं, बिचरिहैं। अरे, ओके कुछ जन्म पत्री वगैरह लाया है कुछ? हाँ, इहे बा, देखा तो। देखी तो। अरे, एमे तो दोष है। दोष है? कवन दोष है महाराज? अरे, एमा मंगल और शनि दोनों बहुत ज्यादा भारी है। एके कुछ उपाय करे के पड़े, तबे तोहार काम बने। उपाय है, सब तोहिन के देखे के है, जौन करे के है करब। का बताई अब हम, हमें कुछ पता ना है, जौन कहबे, जैसे कहबे, वैसे हम करब। आ तो कठिन है, लेकिन भाई करे तो पड़बे करे। सबसे पहले नदी किनारे जाए के उल्टे पाँव परिक्रमा करा, ओकरे बाद एक सफेद मुर्गा से लड़की के पैर छुआवा। मुर्गा? लेकिन ध्यान रहे, मुर्गा का खुद आए के लड़की के पास पहुँचे के चाही, और जब तक न आए तब तक बैठ के इंतजार करे के पड़े। पंडित, मुर्गवा आए कैसे? आया, जब ग्रह शांति होइ जाए तो मुर्गा खुदे चला आए। तो फिर? घाड़ी में डावा, ओकर लाल कपड़ा से बांध द्या, ओकरे बाद गांव के जितना चौराहा होए, हर चौराहा पे एक एक मुट्ठी गेहूं डाला। का एका सब केहे से बिटिया के बियाहवा होइ जाए? 101% गारंटी है, लेकिन एक चीज के ध्यान दे रहा, एमा तनिको हंसी मजाक होए के ना चाही, ना सब काम फेल होइए। ठीक है महाराज, जैसे आप कहत हैं वैसे हम करब। नहीं, नहीं, ठीक है। हाँ, जौन कुछ है सब करब भाई, जैसे कहत जात हैं आप वैसे करब। चलते हैं फिर, पालागी। खुश रहा, एक लड़के और होए तोहरे। लागत है ऑफिसो पहुँच गए, देखात तो है। चली देखी केहू से बतियाई फिर, तबे कुछ व्यवस्था हो पाई। साहेब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, एक ठे बिटिया के बियाह हमरे करे के रहा है, तो वही बरे आए कि कुछ व्यवस्था होइ जात है। लेकिन बस यह है कि टारगेट ओके रहा, टारगेट होइ गया है पूरा। तो भैया कैसे होए फिर? अब हो रहा है, कौनो जुगाड़ लागे, लेकिन अब ऐसे थोड़ो होइ जाए। तब कैसे होए फिर, बतावा का कैसे होए फिर? होइ जाए, लेकिन बस यह थोड़ा खर्चा पानी लागे अब। खर्चा? ई तो सरकारी ऑफिस आ, हियाँ सरकार फ्री में सब कुछ देत है, और तू कहता खर्चा लागे? आज जवन टाइम चलत है, सरकार केतनो लाद के भेज दे, लेकिन बिना खर्चा के हियाँ से एको चीज निकले ना। हम तो बड़ा उम्मीद कई के आए रहे हैं कि चल अब हमार काम होइ जे। अब सरकारी ऑफिस में अगर पैसा लागे तब तो होइ गे फिर। देखा, हर काम होत है, सरकार टारगेट देत है। अगर तोका चाहत है तो बिना कुछ खर्चा के निकल ना पाए हियाँ से, टारगेट हो चुका है पूरा। अगर कुछ खर्चा पानी देबे तो हियाँ से हम कुछ न कुछ कराए के काम कराए देब। जैसे अबहीं कहे कि बिना पैसा कहाँ हो पाए, 10,000 देत हा तो तू 1 लाख पावत हा, फायदा तबो तोहरे होमा है। चला ठीक है भैया, फिर अब बिना पैसा काम न होए, फिर चलते ही देखी कतौ और। हम तो सोचे रहे हैं कि चलते ही हुआँ फ्री में काम होइ जाए, पैसा होइ जाए। अगर हमरे होबे करे तो का करे, हम अउबे करी थी यहाँ। अब ऐसे ही जहिन के देखा साला मुँह उठाए चला आवत हन। अब सब अगर हियाँ से फ्री फंड में काम कराए लेइहैं, तो हम सब का करे हियाँ बैठा ही चोतियन के यहाँ दिन भर रखावत है। बता, जा कराए ला जहाँ से पावे जा। और रामू काका? ठीक है भैया, ठीक। कहाँ है? सरकारी दफ्तरवा में गए रहे तू? हाँ, गा रहे हुए बिटिया के बियाहवा खातिर हमके फारम ओरम भरवा दीन जाए, कुछ मिल जाए दान दहेज दे। कहाँ? वीडियो वायरल होइ गया है तोहार। वीडियो? हाँ, वो रिश्वत उश्वत लेत रहा ना दफ्तरवा में जौन रहा। हाँ, वो तो सरवा मांगत रहा, कहत रहा रुपया लागे। देखा था, तो वीडियो वायरल हुआ है। हाँ हो, देखात तो वही हम हिमा। बढ़िया किहा भैया वायरल। लेकिन जे कही बहुत सही करे, आज वायरल करे आएगा। बहुत सही है, बहुत सही किहे यहाँ। पैसा मांगत हैं, घूस लेत हैं सरकारी दफ्तर में। अरे अब का कहा है उनका सबका भैया, सरकारी नौकरी करत हैं, सरकारी रुपयो पावत हैं, ओकरे बाद वो सारे घूस मांगत हैं। ठीक है, चला। दहेज लोभी शर्म करो, बेटी को भी सम्मान दो, को पढ़ाओ, दहेज को मिटाओ। लेना पाप है, अभिशाप है। ना दहेज देंगे, ना दहेज लेंगे, समाज को बदल के रहेंगे। आओ, दहेज प्रथा को मिटाओ, जो दहेज ना ले। दहेज देंगे, न दहेज लेंगे, इसका विरोध करते रहेंगे।